हमार बड़की जिज्जी, बजरिया में तो बड़ा नीक नीक सब्जी देखात बा बड़की जिज्जी। केतना नीक नीक सब्जी बा नहीं बड़की जिज्जी, देख के लालच लागत है। और आवत ही ननके लोगन जैसे सब्जिए नहीं रहत। देखत ही बड़की जिज्जी, केतना नीक नीक ताजा ताजा सब्जी लगावा पूरा लाइनिए से। हाँ, सही कहत ही ललका जिज्जी, सही बड़ा नीक नीक सब्जी बा। देखत ही जैसे सब्जिया बा कि का बताई। और इतना नीक सब्जी बा, घरे लेके जइहें सड़ा गला सब्जी ना तो कहेन आज हम जाई तो सब्जी आने। बड़की जिज्जी और ललका जिज्जी तोहरे दू जनी आओ तो हम कहे हमहू जाई आज ले आई सब्जी। जिउ कचाई गया सड़ा सड़ा सब्जी खाए से, आज ले चला नीक के सब्जी बना के खा बड़की जिज्जी। बड़ा नीक नीक मन कहत बजरिया में से जाई ना, यहीं रही। अरे ललका दखिनहा, नाई जनती मनइयन के अन्हरान रहती नहीं से सड़ा गला जौन दे लेके चली जाती हैं। आज हमहू आए ना कि चली कहीं चाट चाउमीन बढ़िया से खावा। देखती बादर वादर घेरे बा, हवा देखो जोन्हरी के ठेला बा, चलो वहीं बैठ के सब्जी ले ले तो जोन्हरी खावा जाए बढ़िया से। और ले लो नीक के सब्जी, सही कहती सब्जिया तो सही बड़ा नीक नीक बा, चाट चाउमीन बढ़िया से खाई तब चला जाई संझा ले। आज मौका मिला है कुल खाए वाए के, तब मस्त पेट भर के अच्छी ले चला जाई। अरे हाँ बड़की जिज्जी, सही कही बड़की जिज्जी, तहार नजरिया बड़ा तेज है बड़की जिज्जी, सही कहा थी, सही है वो जोन्हरिया वाला खड़ा बा। चलो बड़की जिज्जी, सही जल्दी सब्जी ले लिया जाए और लेके चला जाए बड़की जिज्जी, और खाए वाए तब सही चला जाए बड़की जिज्जी। वैसे बहुत दिन बाद आज हम लोग आवा गा है, आज मौसमो है बड़की जिज्जी खाए लायक। चलो सही बात है, जल्दी से ले लिया जाए, तब चला जाए, आज खाए पी के चला जाए घरे निश्चिंते। अरे ललका दखिनहा, नाई जनती ही ना तो हम आए ना सब्जी ले मारे, हम नाई आए हैं। और सब्जी सड़ा गला खाती नहीं, हमसे कोई मतलब, हमहू बनाई दे रही थे। कहे ना चला बात चाट चाउमीन बढ़िया से खाए वाए तब भी ना ते हम आए ना। अला सब्जी ले लिया जाए जल्दी से, तब चला जाए, खावा जाए। और कहूँ यही बरसात हुई तब तो और गठ जाई ललका दखिनहा, एक दिन घेरे में बरस जात तो मजा आई जात नहीं हो, खावा जात पानी में मस्त जोन्हरी भूजल खूब बढ़िया लागत, नमक वमक लगाई के, लेकिन बरसी नहीं ना, बरस जात तो सोने सुहागा हो जात आज। अरे हमार बड़की जिज्जी, मन के बात छीन ली बड़की जिज्जी तू हमार। सही, अही बरसतो में जोन्हरी खा बड़की जिज्जी, बड़ा मजा आवाला, लेकिन नाई बरसी सही बड़की जिज्जी। बड़की जिज्जी देर लगे, ला सब्जिया ले लिया जा, नाई बे जल्दी नाई खत्म हो जाए बड़की जिज्जी। आ जाओ ललका जिज्जी, मने इतना सब्जी दुकान पर तुम्हें सब्जी खत्म हो जाए, ई कहो भले बरात हो जाए तो कहो खाते खत्म हो जाए। और सही बड़की जिज्जी ले लियो। ए ललको जिज्जी के बात अजीबे रहत है। अरे उहे हो दखिनहा, निकल गया मुँहा से, उहे कहा था और का। अच्छा ठीक बा, ठीक बा, दोनों जने लड़ो ना, और चलो ले लियो सब्जिया, सही बात है, देर ना करो, तब खावा और तब तक संझा से पहले निकल लिया जाए, नहीं तो घर वाले सोचें कि कहीं घूमत है अपने मन का, थोड़ी शॉपिंगो कर लिया जाए नहीं। अरे हाँ बड़की जिज्जी, सही कही, हमहू बड़की जिज्जी चुप्पे से पैसवा ले आए हैं ज्यादा में कि जात है कुछ शॉपिंग करब, लेकिन बड़की जिज्जी बरसे लगी, रहाई दियो, शॉपिंग वॉपिंग बाद में करा जाए बड़की जिज्जी, सब्जिया लेके चलो, खा पी के चला जाए जल्दी से। पूछो सब्जिया कितने कोई बुढ़वा से दादा, ये हरदम हमन के परा लगी दुकानी पाए के सोई हरदम हम तीनों आई जानी। सही कही ललका जिज्जी, अभी वही दिनों हमरे यहीं से लड़ा गया, फिर कहीं आई नहीं तीनों मिली। अरे ललका दखिनहा, काव कही, मने दुकान हो तो सब अइबे करी, इहो सोची कि हमही से लड़ा ले, लेकिन हमही दुकनिया पावे लेनी है। काव कही, और दीहे कैसे नहीं दीहे, अब पूछत है, चलो लिया जा सब्जिया यही दुकान से ले जाए, चाहे जौन का, लेकिन एकर सब्जिया बड़ा ताजा रहत है, लेकिन महंगो तो दिए थे, लेकिन हमरे दमवा छुड़ाए ली थे, तबे तो लड़ाइया हुई जात है हमन से, लेकिन चलो देखा जाए, दीहे काहे नहीं मने। हाँ, हाँ, बड़की जिज्जी पूछत हुई, कितने में कुल भाव पूछत हमरे लिया जात है। हई लौकिया कितने में बा भैया? और शिमला मिर्चिया, टमाटर कुल कितने में बा? तनी भाव बताओ, वही हिसाब से हमरे ली। अरे बाप रे, आइ गई तीनों मिली। अब तो इन्हन हमार 2 घंटा माथा पच्ची हमार मूड़ खाए ली हैं, आइ गई तो कचुआ के बहाई दी, लेकिन का बताई, मजबूरी है, देख पर यहाँ ही भगाए तो सकित नहीं दुकनिया पर से, हमरा ही घाटा हुई। अब 10 रुपया ज्यादा बचाई, बताई, लेकिन इतना कम करेंगे नहीं, बेनहन कम कराए कराए मार हमार घाटा कराए दिए थे दादा। आइ गई तीनों मिली फिर आज कचुआवे हमें। का भैया, का अपने ही बड़बड़ा रहे तो बताउते नहीं भौआ। हाँ, हाँ, बतावत है। देखो, 40 रुपया किलो आलू बाटे, 40 रुपया पाव शिमला मिर्च है, 20 रुपया पाव टमाटर है और लौकी है 20 रुपया एक लौकी। अब बताओ तो लोग के काव काव चाही, मिर्चा उर्चा कुल बा, जितना सब्जी बा कुल हरी वरी कुल बा, बताओ काव चाही। अरे मोरी मैया रे मोरी मैया, इतना महंग दियत है दादा, इतना महंग दियो, मने कहाँ रखबो इतना कुल पैसवा? और कम में दियो तनी हमरे लोग को, तोरे खेस आवत है ले नहीं ललका दखिनहा। हाँ, तब का मने तब का इतना दूर से आवत हई, तो तोरे खेले तो कम नहीं करबो का? 10-10 रुपया कुल में कम कई के दियो नहीं बड़की जिज्जी। हाँ, हाँ, तब का मनई हो। ललका जिज्जी एकदम सही कहत है, कुल में 10-10 रुपया कम कई के दियो, हमरे तोहरे दुकाने पे आवत है, इतना ठगत है मछड़ऊ नहीं के, कहाँ ले जाबो ठग के अन्य कुल पैसा। और 10-10 रुपया कुल में कम कई के दियो, तब लिया जाई बड़की जिज्जी। हाँ हो भैया, तब का 10-10 रुपया कुल में कम कई के दे, हमरे आराम से ले लेब, झिक झिक आज करे नाई चाहत है। ये बीच बाजारे में 10-10 रुपया कुल में कम कई के दे दियो। मने बताओ, ये तोहरे लोग 10-10 रुपया कम करबी, मने हमार कौन मुनाफा होई? आई जाली तो लोग हमार खाली घाटा करे, 10-10 रुपया कम होई, वही नहीं जानी कि नहीं। हे भैया, देखो, नौटंकी ना करो, सब्जी यहीं से लियो, अब ही तुही 1 घंटा ही लागी, देबो, फिर वही बहु, लेकिन कचुआए, और पहले दे दे चुपाए मत के बहस करे, आज मूड बाय ना, इसे जाए, हम लोग आज भुट्टा उट्टा खाए। अरे दादा रे, इन्हन तो मनिहे नाहीं। चलो अच्छा करे हैं, 10-10 रुपया ज्यादा में बताए हैं, कम से कम 10 रुपया कम करें, खरीदिए में तो हमार आई जाई। चलो दादा, 10 रुपया ज्यादा बताए आज। ठीक है, ठीक है, जितने में कहो उतने में तो कुल में 10-10 रुपया लाग जाई। कुल चीजें तौल दी थे 10-10 रुपया कम कई के। हाँ, हाँ, ठीक बा। कुल आइटम 1-1 किलो तौल दियो और ये झोरा में हमरे रख के दे दियो और झोरा कोई पैसा काट लियो। और बड़की जी, तुम चाहे कुल उतना तौल लो, बताए जौन चाहे हमें तो कुल 1-1 किलो दे दो, कुल आइटम, अदरक उदरक कुल, कुछ छूटे के नहीं चाहे। हाँ, हाँ भैया, जौन ललका कहा थी वैसे तीन झोरा लगाई दियो, कुल आइटम रख दियो, कुल सब्जी रख दियो, पैसा बताओ तब दिया जात है। और कहो दखिनही, तुहूँ को चाही ना? नहीं तुम्हें अलग चाही तो भाई तो बताई दियो। अरे नाही, नाही बड़की जी, उहे हमहूँ के चाही, चलो कोनो दूसर हमें नाही चाही, दे दे तीन झोरा दादा, चलो जल्दी से। ठीक बा, तब हम तीन झोरा लगा के दे दी थई। हाँ, हाँ भैया लगाओ। हे हमारे बड़की जिज्जी, हम तो कहत ही जब तक के सब्जियाँ रखा था झोरा बड़की जिज्जी, तब तक चली बड़की जिज्जी खाए हो जाए भुट्टा। बड़की जिज्जी, हमरे बड़ा लालच लागत है हमारे बड़की जिज्जी। आ चली खाए हो जाए, तब तक के रखे रही तो आग ले जाओ जाए हमरे, ऐसा रहती है ना, टाइम में बच जाए बड़की जिज्जी। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, दखिनही सही कहत बा। आ चली बड़की जिज्जी, चाही तब तक खाए हो जाए। भैया, तब तक तू सब्जी लगा के रखे रह, हमरे आके ले जात हई। हाँ, हाँ, ठीक बा, जा बहिनी, तोहर लोग, अब हम लगा के रखे रहब, आए ले जाई, रख दियब झोरवा में कई के, जा। ठीक हो ललका दखिनहा, चलो तब सही बतिया बा, चलो। हे भैया, हे तनी तीन जगह बढ़िया से भुट्टा बनाए दे भूज के, तो नमक, नेबू, वेबू कुल लगाए के मसालादार एकदम से। हाँ, हाँ, बहिनी लोग लगावत ही, रुक जा, 10 मिनट लगावत ही। हाँ, हाँ, ठीक बा, मनई खूब नीक के चटकार के बनाए, खूब बढ़िया के मसाला चटक के लागे, नेबू आ नमक वमक। अरे बहिनी लोग, चिंता ना करो, दियत हई, बढ़िया दियत तोहरे लोग के। हाँ, हाँ, ठीक है भैया, तनी जल्दी करो, रात होत बा, हम लोग के घर हो जाए के बा। ले बहिनी, एक जनी खा, तब तक और बनाई दियत हई। आह, बड़ा सुकून मिलत है ललका दखिनहा खाए, बड़ा चटकार बनाए बाटी, बहुत नीक बा। अरे हाँ, हाँ, बड़की जिज्जी खाओ, हमरे अब खाई लिया ज्यादा, खाओ, चटकार बा, नीक बा, खाओ। अरे ललका दखिनहा, कलछात बा, रह गयो, बड़ा बेकार बनाए, बनाए नीक बा, देख के ताई खाए में नीक खाली लागे, रह गयो ना खा, बड़ा बेकार खा बनाए बाटे। ए, जाओ बड़की जिज्जी, इतने खाओ नीक बा, खाओ कहीं नाई नीक बा, सही सही बताओ, नीक हो तो खाई, नहीं ना खाई। नहीं, नहीं, ललका दखिनहा ना खा दादा, 10 रुपया खा, हे भैया, रह दियो, अब ना बनाओ, नहीं ली इनके लोग। अरे काहे बहिनी लोग, नीक तो बनाए ही ना, नीक के बनाए ही चटकार के। अरे रह दियो, बड़ा नीक बनाए हो, खा के अघाई गए, रह दियो दादा, अब रह दियो, बहुत होई गए, पैसो नहीं देब हम। अब भागो, फेंक दे, चल ललका दखिनहा, नहीं नीक भुट्टा, भागो, निहायत घटिया बनाए बाटी। आओ चलो सब्जी लियो, चलो, संझा होत बा घरे, हैं? अरे बहिनी, मने हमार पैसवा तो दे दियो, तब जाओ। कवन पैसा, अब कैसन पैसा? कुछ पैसा कौड़ी नहीं मिली। निकलो यहाँ से, चलो बड़की जी, चलो। घटिया घर पर आए, चलो बड़की जी, तनी चौमिनिया खाई ली तब। हाँ, हाँ, ललका दखिनहा, चलो चौमिनिया खाई लिया जाए। ललकी दखिनहा एक चूतिया बनाए दिहन बाऊ। अब अपन इतन खाती तो पैसा हमें दे पड़त, अब तनी बार खाई लिहन, खाई भी पैसो ना दे पड़ी, खराब हो गई, मस्त मजा आई है। चलो ललका दखिनहा, चलो चौमिनिया खाई, लेकिन हम नहीं खाब, तो लोग खाई। अरे काहे नहीं खाओ बड़की जी, जल्दी नहीं खाई लियो। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, तब का चलो खाई लियो। अरे नाही, नाही, ललका दखिनहा, जात हो लोग खाओ, हम नाही खाबे। और बहिनी रहन पर खाब तो पैसो हमें दे दे, जाओ खाओ, हम नाही खाब, तो हमार पेट भर गया, वैसे ही खाए मुंह खराब हो गया, जाओ। हे सुनो, हमार पैसवा दे दियो, तब जाओ। तोहरे लोग इतनी मान बड़ी, इतना नीक बनाई थे, मने हियाँ से हमारे इतना खात है, तो लोग के नीक लगे, चुपाई में हमार पैसवा दे दियो। हे ललका दखिनहा, तो लोग चलो, हमेशा आवत है तनी बाजी के। हाँ, हाँ, ले ले, 10 रुपया में तो लेबो। हे ललका जिज्जी, जल्दी से हमरे निकल नहीं बड़की जिज्जी, अब हम नहीं से पैसा देवे हैं, चलो भाग चलो जल्दी से। हाँ, हाँ, दखिनहा, चल। अरे भैया, तोहार जोन्हरिया बड़ा नीक रहा, हम जानी थे नीक रहा, लेकिन अब इन्हन खाती तो हम ही पैसा दिए पर यही नाते हम इतना ड्रामा करें जाए, ला जोन्हरिया हम खाई जल्दी से, तब पैसा देब अब। आह, बड़ा चटकार ना नीक के बनाए। दे दे भैया पैसा, चिंता ना कर, बड़ा नीक बनाए। बरहन खाली तो हमें देख पाए तो हमें ना नाटक करे पर बड़ी कंजूसी है, जइहे खइहे और दीहे आपन। हे भगवान, ठीक है बहिनी लोग, ठीक बा दादा, खाई दे दी पैसा तब जाई। हाँ, हाँ, ठीक बा भैया।